ए चंगू बेटा, यही औरत लग रही है क्या? हमें लग रहा है जिसकी सुपारी मिली है हमें पकड़ने के लिए। हाँ मंगू, मुझे भी यही लग रहा है कि यही मोटी औरत है और जूड़ा उड़ा भी बांधी है और छितवा भी ली है। वो तो बोला था कि जाएगी घास काटने, तो इसका मतलब यही मोटी औरत है, यही हो सकती है। चलो, पकड़ते हैं इसको। अरे, अरे, हमरे अगवा कैसे नहीं खड़ा भए रे? कौन है तू? ए दहिजरू पुतऊ, के हा हो तू, जौन हमार रास्ता अगोछत है? ए मोटी भैंस, तू मुझे अभी पहचानी नहीं है? अरे, थोड़ा शकल से भी पहचान जाती। मैं हूँ डॉन चंगू, समझ में आ? सुपारी मिली है मुझे तुझे किडनैप करने के लिए, चल मेरे साथ। अरे दहिजरू पुतऊ, तोहे भगवती लूट ले जाए कि रहू, हमइ का तू ले जावा पकड़ के, अपने माई मौसी के ले गए होता पकड़ के किडनैप कइके, हैं? मरा था, ये हमार रास्ता अगोछे है, कहा था कि हम डान है, ये डान फान का होत रे कि रहवा? ए मोटी भैंस, तू ज्यादा कुछ बोले, ये पकड़ पकड़ फालतू बकवास कर रही है। अगर हमारा सटक गया ना तो फिर तुझे खटका देंगे यहाँ से। आई, ई पिछवा कौन बोलत रे? हम तो कही अकेले भी लगत दुई मिला है निधन। अरे भगवतू क लूटू, हम तो कही एक्कै जने बा है, तवन तोहू बा गुलर अस आँख ले है, हैं? अँखिया तो ऐसन लगे जैसे अंडा। ऐ दे दे होता कौनो अंडा बनाए वाले के, आमलेट बनाई दे होते, गिद्ध अस लेके आँख टहरत है। आई हैं हमके किडनैप करे, मरियौनू लोगे। ए मोटी औरत, ज्यादा फालतू बकवास करेगी, अभी के अभी ये चक्कू भोंक के मार डालेंगे तुझको। वैसे भी सुपारी मिली है तुझे मारने के लिए। आई मोरी माई रे, हमके मारी ना ज्यादा बोलब कहत है। ई कौन भगवती के लूटू है कि रहू? दहिजरू पूतू कौन हमें देहे बा, हमार कौन दुश्मन पैदा होई अब हमके मरवावत है? सुपारी देहे बा हमके मारे बिना। हैं, कौन देहे बा? कुछ समझ में नहीं आवत है। ऐसन कौन हमार दुश्मन पैदा होई गयो जौन हमसे जीव छुड़ावे चाहता? रह जाते इन्हें से पूछी थे, तब बताई। ए औरत, क्या सोच रही है और फुसुर फुसुर क्या कर रही है? अरे भैया, हम तो इहे सोचत है, कवन हमें मरवावत है? हैं, हमार कवन दुश्मन पैदा हो गयो अब भैया? इतनी एक दिन नमवा बताई देता। अरे चंगू बेटा, इसको नाम बता दिया जाए, किसने हमें सुपारी दिया है? अरे नहीं मंगू भैया, नहीं, नाम वाम नहीं बताना है इसको, सिर्फ सलटाना है जल्दी से। अभी और दो लोगों को सलटाना है, जल्दी इसको निपटा के चलो वहाँ पे। अरे मोर भैया, ई त बड़ा अन्याय करत है तू सब हमरे साथे, हैं? अगर जल्लाद फांसी लगावत है, तब वो आखिरी इच्छा पूछत है कि आखिरी इच्छा का है तोहार। तो हम सबे भैया एक हमारी इच्छा पूरा कर दे मारे से पहले। अब तो हम मर तो जाते ही है, तू सब हमें मार डलबे करबा, सुपारी मिला तोहे सबे के, तो कम से कम नमवा बताई दे हमरे दुश्मनवा के कि हमें मरवावत है। अरे, उसका नाम है बनवारी पांडे, बनवारी पांडे नाम है उसका। वही तुमको मरवाने के लिए 2 लाख रुपए दिया है। बोला है उसको किडनैप करके उसको मार के वहीं पोखरा में फेंक देना। अहि रे माई, अरे दादा रे दादा, ई त हमार मनसेधुए हमार दुश्मन बन गया। बनवरियो दहिजरू पुतऊ बिना हम बतावा, हर साल करवा चौथ व्रत रही थे, नीराजली उभव रही थे बतावा। रे दादा रे दादा, वह किरहवा हमके मारे बिना 2 लाख रुपया सुपारी देहे बा। और मांगे लगा खान खर्चा बिदा त उनकरे जेबा में धुआं फूटा रहे, कहीं हमरे जेबा में 1 रुपया नाई बा। अरे मोरी माई रे, अब हम का करी? अच्छा, पहिले इन्हन से निपट ले, तब चलब उन्हें दहिजरू पुतऊ के बताई थे, मरिया उन्हों के। हाँ, हमके किडनैप करवावत हैं, सुपारी दिहे हैं। अब का करी, हम तो अकेले जिए से बाही, इन्हें दू दू मिला बाहेन, गैड़ा अस। अब तो कुछ करही परे मोटका जिज्जी तोहें। हमार दुश्मन हमार मनसेधुए बा है हमरे घरवा में। अरे भाई रे भाई। ए मोटी औरत, क्या कब से फुसुर फुसुर कर रही, क्या सोच रही है? मंगू भाई, चलो इसे निपटा देते हैं, चलो जल्दी करो, चलो। हाँ हाँ चंगू भाई, चलो चलो। आगे मत बढ़े, बताई देते गुलर अस आँख ले, ये चक्कू भोंक देब, गर्दन काट देब। भाग, भाग किरहवा यहाँ से। आओ, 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 हमके मरबे, किडनैप करे आई है। आओ, आओ, हम गटइये तोर रेता देई थे। बोल, हमके किडनैप करबे? बोल, बोल, बोल जल्दी, नहीं तो गटई काट के बाप फेंक देबी। हैं? किरहू अरे हमके आई है तू पोखरा में फेंके? बनवरिया 2 लाख रुपया देहे बा है। हैं? तो हम किडनैप करबा? हमें जनता नाहीं हम के है, मोटका जिज्जी हमार नाम है, मोटका जिज्जी। चंगू मंगू, मंगू भंगू बनाई देबे तोहे सबे के। अरे नहीं बहन जी, हमको छोड़ दीजिए, हमको छोड़ दीजिए, हम कुछ नहीं करेंगे आपको, आप जाइए, जाइए, हमको छोड़ दीजिए। अरे चंगू बेटा, भाग, भाग, ये औरत बड़ी डेंजरस है, चक्कू ली है, मार देगी तुझको, भाग, भाग, भाग बेटा, भाग वहां से। अबे मरियौनू, तोहे डर नाहीं लगता हमसे? भागा थे, तोरो गटई उतारी, भाग, भाग, भाग कुकुर सारे नहीं ते। नदिया गाड़ी मरियौनू दहिजरू पूतू हरे, आई हन हमके किडनैप करे, भाग यहाँ से जल्दी। जाना भैया रे, ई चक्कू हम ले रही थे, जैसे गाजर वाजर सब बोए हन ना, जहाँ खेते में जाए थे घास वास काटे, तो एक आध दू ठो उपार के ई चकुइया छील के खाई लेइत है। आज काम दे गई चक्कू, बहुत बढ़िया ई चक्कू बा भैया हरे। हाँ, नाहीं तब तक इन्हन हमें किडनैप कर लेगे होते नी। ये चक्कू हमार जान बचाए से। रह जा बनवरियो भगलतू लूटू, तू हमें मारे बिना सुपारी दे है, रह जा ई चक्कुइया के, या तोहरो गर्दन रेती थे। वही घर में मुआए ना, उखान के तोप ही दे वही घरवे में। रह जा, आवत है। आज मोटकी किडनैप करवाई दे है, आज हमें सुकून मिले। एकदम जियरा कचुआई मारे, एकदम पगलवाई दे रहे। जा मोटका जा, आज तो हमके शांति मिल जाए, जा। अरे भैया, घर में किल्लत, बाहर में ही चौ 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 करे रहत है। एको मिनट के हमें सांस नाहीं लेवे देते, ऐसन रही मोटकी। आज हम 2 लाख रुपया दे के दुइ गुंडा लहवाए के ओके किडनैप करवाए है और कहे है मार के वहीं पोखरवा में फेंक दी है, ताकि केहू पतो न चले। और जब पता चले तो इहो गई रही नहाए धोए में बुड़ी गई। हाँ भैया, जियरा एकदम मारे रही, कचुआई दे रही है। जाए देता, कौनो काम के नाहीं रही मोटकी, खाली ही घरे में बैठ के एक एक थरिया, एक एक थरिया घसर घसर चार टाइम खात रही। और फरमाइश एक या एक हाथे एक लिस्ट बनाई देत रही, ई नाई बा, ऊ नाई बा, ई नाई बा, मारत रही, एकदम पगलवाई देत रही हमके। आज भैया हरे हम बहुत खुश बाही, बहुत। आज हमार दसों अंगुरी ना एकदम घिये में बा, समझे, घिये में बुड़ावा एकदम। अब जब चाहब तब जहाँ चाहब घूमब, जवन चाहब तवन खाब, सुकून से सोब तो एक आध घंटा, हाँ, नहीं तो एकदम मारे रहे, एकदम जिंदगिया नरक कइ दे रहे। जब से बियाह भवा मोटकी हथिया से, तब से एकदम पगलवाई मारे भाई। ए यार, यार दोस्त के लगे न जाए दे, हमेशा जेबा चेक करत रहे, पैसा कौड़ी धरे, जवन रहे कुल निकाल ले मोटकी, मारे रही एकदम कचुआई दे रही। चल जाए दे, चली तनी अपनी सड़ुआइन के लाइन वाइन मारी, का जने पट जातिन तो नहीं बियाहवा कइ ले, हमार फिर से घर गृहस्थी बस जाते। वो देखा हम सुंदर बाहिन, समझदारो बाहिन, ई मोटकी हथिया त खाली खाए खाए, इनका चुगली उनका चुगली, मारे रही एकदम जिंदगिया नरक बनाई दे रही हमार। जा मोटको जा, तोरे आत्मा के शांति मिले। चली बैठी तनी बतियाई ली अपने जाने मन सड़ुआइन से। हेलो, हेलो, हेलो सड़ुआइन जी। हाँ जीजा, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। और सड़ुआइन, तनी अपने जियरा के हाल चाल बताउ तू, तोरे दिलवा के हाल चाल का बाई, तनी बताई दे हमहू के। अरे जीजा, हमरे जियरा के हाल चाल का करबा तू? पहले दीदी से बात करा, बहुत जरूरी काम बा है, दीदी से बात करा रची। अरे सड़ुआइन, हमसे मत कहा करा दिन भर बतिया बिना। अपने दीदी के मोबाइल पे लगाई कोई बतिया ले, समझू नहीं? अरे जीजा, दीदी मोबाइल पे लगावत रहे, उनका मोबाइल स्विच ऑफ बतावत है, तो हमके घरवा होबा तो बतिवाई दे, बतिवाई दे, तनी जरूरी काम बा है। अरे उ सड़ुआइन राम, ऐसा न हो ना, तोहार दीदी गई नहाए पोखरा में, अहीं तो बात कैलू, ठीक बा, पहले हमसे बतिया। तो और बतावा, का हाल चाल बा है, कैसे बाहू, मन लगत कि नाहीं तोहार नैहरवा में? अरे जीजा, तोहू का बोलत है, नैहरवा में मन न लगे तब कहाँ लगे, हैं? बियाह शादी अभी नाहीं भवा बा, तो हमार नैहरवा में मन लगे ना। अरे बतिया तो सही कहा, तो हम सोचत रहे ना तू वहाँ रहे से उबियाई गई होबू, तो तनी आवा दो चार दिन हमरो यहाँ घूम टहर जा, आवा, हमहू बने खियाए बढ़िया बढ़िया पूड़ी सूड़ी। और तू काहे न हो सड़ुआइन राम, कहा तो आई आ जाए। अरे जीजा, ऐसन बा ना, बहुत काम बा ये माई की हमरे, तो हमें फुर्सत नाहीं बा, हम नहीं आओ। हम और दीदी आए तो तनी हमें बात कराई दिए, तो बहुत जरूरी बा है। अरे यार सड़ुआइन राम, तोहू मूड एकदम मारू खराब कइ दू। इतना बढ़िया मूड रहा, हम सोचे तोहे बुलाए ले, अब तो चलब तोहे घुमाए दे सगरो, चाट समोसा जौन कहबू तौन खियाओ, जौन कहबू तौन खरीद के देवे। हाँ, तवन तोहार कामे ना ओरात है। ए, छोड़ा काम धाम, आवा तनी घूमी आवा। बनवारी दहिजरू क पुतऊ, ये रासलीला रामलीला रचे हैं, हमके सुपारी दे मारे बिना, कि रहू दहिजरू के नाते रह जाता, रह जा वहाँ तोहे बताई थे। कुछ दिखात नाई भैया, कुछ दिखात नाई, गोजी ओजी डंडा उंडा दिखात नाई बा। रह जाता, रह जा, ये झड़ुइया लेते तोहर गड़ियर थूरी थे। बताओ, बताओ, दहिजरा के नाती, ते हमें मारे बिन सुपारी दे कि रहवा? हाँ, बनवारी के पुतहू, दहिजरा काटू, रुक जाता तुम्हें। ले, ले, कि रहो, हम मारे ही ना दे रहे हैं। हैं? अरे हम ना भेजे रे गुंडा, हम ना भेजे रे, हम तो ना मरवावत रहे। अरे मोर माई रे, बचाओ गाँव वाले, ए, गोहन लगे हो भैया रे, मोटकी हथिया मारे सो। अरे, सही से बता बनवरिया दहिजरा पुतवा, बता, बता। ए, दे रहे ना 2 लाख रुपया में मारे बिना, हाँ, इनके किडनैप करे बिना, बताओ, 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 जल्दी बताओ। आ, ओ, अरे माई रे, मोटकी हथिया मारे से। हाँ, बता दे, बता दे, रुक जो, रुक जो, रुक जो। हाँ, हम ही दे रहे। ते मारे रहे, हमार जियरा कचुआ मारे रहे ना, एक मारी हम दे रहे कि ते मर जाबे, हमार जियरा छूट जाए और सड़ुआइन राम से हम बियाह कर लेबे। अरे मोर माई रे, तवन ते जिंदा लौट चली आए। अरे माई, माई रे। देखा था भैया रे, देखा था? तोने तू सब कहबा कि हम हमेशा डांटत रही, चिल्लात रही थे। देख ले कि रहो बनवारी के, मन के बिना नीरा जली व्रत रही थे करवा चौथ। और ये हमके मारे बिना सुपारी दे हैं, हमरे बहिनी से बियाह रचाई है। देखा, रासलीला रामलीला रचाई रहा है। अरे रचवाई था वहाँ रामलीला रासलीला। भैया अगर हमारा वीडियो पसंद आए हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए, और हमारे चैनल पे अगर नया हो तो सब्सक्राइब करिए भैया रे, और थोड़ा हमारे चैनल पे सपोर्ट कर दिए भैया रे। देखा भैया रे, सीधे से पूछत रहे, नाहीं बताएन। बताए हमार मनसेधुन हमके मरवाए बिना दे रहन सुपारी, हैं? कहा बा लाते के भूत बाते से नाहीं मनतिन। तो भैया हम लतियाए दिया और बकर देहन के का कैसे रासलीला रचे हन। तो ठीक बा भैया रे, तो हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप सबको नमस्कार।